यही पलंगिया में खनवा दाई दे, खनवा। ओका कौने गाँव के है रे तै? भाग जनी भाग। भाग। चलो, के यहाँ बोलत हूँ। भौजी। हाँ। ए भौजी। हाँ। यही में खाना दे तू, बड़ा तेज भूख लागी है। इनमें तो खाना दे दे। और क्या? बालरा लेके आया, पाउडर लेके आया। दीदी, लका लका छुछू छुछू करबे, अब भौजी खाना दे दे, खाना, खाना। हाँ? काहे मारत या भौजी? काहे तो का पूजा करा? अरे ही खानवा दे। खाना दे दे। अरे बाप रे, का दुल्हन है? बेटौना काहे मार दिया हा? बेटौना पगलाई की। पगलाई गई हा? दाई बाप बेटवा खबर मार दिया। अरे हमरे बाबू का जिन मारे। पगलाई गई। हमरे बाबू। अरे यार। अरे बाप रे। चल देख। देखा तब जब देख। बेटवा। बाबू। हाँ। बहुत मारत यह गत का है? हाँ। तो का? कहे से खाना मांगे है, कहे कि यही पलंगिया में खनवा दाई दे, खनवा यहाँ। तब बे पगलिन यहाँ का था रे? तू पलरी में कहो खाना मांगा ना था। का करी, बर्तनवा नहीं माजी, नहीं पलरिया ले लेके आए। पलरी में खाना दे दे, भौजी भौजी करे आया है। हमका का पता रही है कि तू पलरी में खाना मांगत हा। अच्छा, ई बतावा, जब तोहका बर्तन ना मिले, केमा खाब्या? हमका पलरिया मिले, पलरिया में तो आए पलरी खाए। में कहूँ खाई ज्यादा? भाई गोरू हो गए का? नहीं। पलरी में इनका दिन भर छुछु छुछु करिहैं, जब से ई घरे में आए ही, एको जने आराम नहीं दे वाला। उनका बेवड़ाऊ का, आज यहाँ तो महू खून दबा लाते, मुँह का कचरा बोलो। वाह, तीनों जने का मिल के खूने। तो तोहरे चक्कर में हमहू मार खाए। पलरी में खाना मांगत हा तो हमहू को मारे से। का रे? हाँ, का हेरी तेरी करता है? तो का कौने गाँव के है रे तै? कौने गाँव के है? कौने गाँव बता? कौने गाँव के है तै बता दो। कैसे तू जानता नहीं का? ए, आय, आय। जब ना देखे ताके नहीं जाने कौने गाँव के कपार चढ़ी मेहरारू, ऐसे होती एकदम। एकदम ऐसे, ऐसे होती है। ज्यादा ना बोले आप। वही, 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 भूल गए भाई हम। तो बहुत है। ठीक है। ओकरे कारण। फिर वही ठिकाई ना। तू ना ठिकाई। बाबू, ओकर समझ लो। हाँ। अब फोड़ फाड़ डाउब तोहर मूड़ उड़। ज्यादा करबे तो भगा दे घर। अब भाई फोड़ डाउब तो का जान ले। फोड़ देबे। चल, तै भाग, तै भाग घर। हम भाग। भाग घर। तू सब जने भाग। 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 मैं आज बेड़ऊ महाराज ना, इनहू कान मारब। जौन लटपटा चला रात गया, जिनका जौन खुनान खुनब की यही जन है। आवे, आवे आज का। आवे। जब देखा तब छुछु छुछु कर देती। कस रे? ए! काया? कोनो देखात नहीं है देवरवा। काया रे, रे करता? का कहत रहे देवरवा? तू कहाँ गए है, ई बतावा? गए चौराहे पे। हाँ, चौराहे पे? सही तो खड़ा तो हो नहीं पावत है। चौक ले का तो मुड़वा चढ़ाते है, कहाँ से खड़ा नहीं पावत है? चौक ले हाथ ना लगाए, बता देते हैं हाथ ना लगाए। हाथ लगा बात छोड़ा बही तो काम लतियावे लागत। ए, मारब जौन हाथ ना। ना सही हो जाबे। हाँ। हाँ। लतियावे लगी हैं। जब देखा तब चौंक के पड़ा रही हैं कि ओकी होशो हवास ना रही। तोरे बाप के पैसा पियत है का? हमरे बाप के पैसा मुँहो हाथ पिए लाए देख, देंगे बाप हमार पिए तू। मुँह है तबे पियत है। पियन बड़ा तोका देबे करी। कहाँ गएन बाबू? बाबू गएन सरगई। मारब जौन हाथ सरगई, सरगई बताओ क्या बोले सहू नहीं है कोई। नहीं, तोरे कौन बोले सहूर है? काहे नहीं है बोले सहूर? चौंक के आए यहाँ बोलत सहूर, बोलत सहूर हमका बतावत है। कदम तो सही से हमारे ना बता देते हैं, होश से रहे एकदम, हाँ। हाँ, एकदम होश से रहे, बता देते हैं। बाबू माई है सब गएन। कहाँ गए? अब हमरे घरे में केहू जने आवे के नहीं चाहिए। वही तोहार घर हटे। हाँ, हमारे हटे। हाँ, हमार हटे, तोहार हटे। केहू तोहार हटे। जा बाबू माँ, तू चला जा। जा। बाबू माँ के साथे महू चला जाई। देखात नहीं है, कहाँ गए बाबू? अरे बाप रे, ये हमरे बापो को मारेस, हमरे भाई को मारेस, आज हमरे ऊपर हाथ उठाए दिहे। साला हमार घर में कोनो इज्जत नहीं रह गई है। का होई कि कुकुर मारे वाली बन गया हमार। आज बताई थी आज ये कहा। हियाँ, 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 हियाँ। का रे? का दे रे, रे, रे करबे? हाँ। मारो भाई, अरे, सही हो जाबे। गलती होई गई, माफ कर दे। बाबू के मरबे, हमरे भाई के मरबे, हमरे ऊपर मरबे। कहाँ गए बाबू? नहीं, ऐसे ना मारब, बाबू हरे कहाँ चला बहन, बाबू हरे बाबू। जा पहले हेर के लिया, कहाँ गए बाबू हरे? अरे बहन, बाबू हरे चला हेर के लिया। नहीं, जा पहले हेर के लिया बाबू हरे। कहूँ गाना हुई है। तो का? आरिन बगल हुई है। तो आरी बगल है, जा हेर के लिया पहले तो, जा। चला। हम नहीं ना। हम ना जाब साथे, मारे अकेले आ जाई हम मेरे। अरे तो गलती हो गई, माफ कर दे, चला। सथवा, अब बाबू तोहार कहा सुना मन है। अब मान ला हमसे झगड़ा उगड़ा भैया है, अब तू मनऊ बताई दी, वैसे गलती हो। हाँ, झगड़ा तू करा, मनाई हम। अरे तब का भवा, चला। अरे यार बेटवा। हाँ। कैसे हो, बड़ी पतोहिया खतरनाक निकल गई बेटवा। अरे बाबू, बहुत मारान मारे बाटे, टेंशन नहीं ले बाबू। तोहरे चक्कर में तो हमहू मार खाए बहुत रे। आओ। ए बाबू, गलती होइ गई, आज वैसी गलती ना होई। चला तोका वही शंकरगढ़ में जौन है, रोवा जिन, वही शंकरगढ़ में तोका लिया चलबा। चल बाबू, काहे रोवत है? अरे तो तू अपने मेहरारू के तो कपड़े चढ़ाई ले आ सारे, तोहरे चक्कर में तो सब ई भा है सारे। का हमरे चक्कर में भा है? तू सारे सब तोहरे मेहरारू हमका मारे से। ए बाबू, का मारे वाली यार तो आए ही। ए बाबू, ए भा। गलती होइ गई, चला, चला घरे। जाने ए, हम न जाबो। नहीं, चला, अब ऐसा ना हो। चला घरे। ना है बाबू। ए बाबू, चला, चला घरे अब। नहीं, अब अब ना मारी। नहीं, नहीं, अब तू चुके जा, दोनों जने अपन लड़के बच्चे लेके रहा। कौन हो गया, माफ करा, चला। अब हम ना जाबो। अरे बाबू, चला घरे। चला, अब ना मारी, समझाए ना। हमका तू बहुत मारे यार। नहीं भैया, चला, तू दोनों चला, अब ना मारी, चला। दोनों परानी रहा जा भैया, अरे जा। नहीं बाबू, चला। चला, चला, अब ना मारी ना, कहत है समझाए यही। चला। चला, अच्छा। बहुत मार। मान गलती भैया रे से। अरे भैया, अरे गलती होइ गए, हम मानत ही कि हमसे गलती भई, लेकिन ई एक वीडियो रहन आप सबके मनोरंजन के लिए। रियल लाइफ में ऐसा ना करिए, काहे कि बाप, बाबू मतलब ससुर जी बाप समान होती और देवर भाई समान, तो ऐसा करे कोनो नहीं रहन। ई सब मतलब आप सबके मनोरंजन के लिए रहन। तो प्लीज आप लोग जौन भी गलती होई माफ कर देइहैं, और अवधी स्टार सिनेमा का जितना भी हो सके उतना सपोर्ट करिहैं, वीडियो लाइक करिहैं और कमेंट करिहैं और सब्सक्राइब भी कर देइहैं। जय हिंद।